बलरामपुर जाए रहा, बलरामपुर। नहीं भैया, हम बलरामपुर जाए थे, हम ना ले जाए। वो बना रहा करो। चलो एक बार फिर से अजनबी बन जाएं। कही थन, तुहू बलरामपुर जात है, वहू बलरामपुर जात है। कहाँ सिरियान रहा? कहाँ चले गए? बलरामपुर। तू गरिया है? सुनो, कै रुपया तू दियो? 50 रुपया देबे, 50 रुपया से 1 रुपया ज्यादा ना देबे। दिखाओ। बस, ठीक। सुंदर गोरिया साजो सिंगार मांगत है, अपने बाबू सोना के प्यार मांगत है। सोनी सोनी अखिया काजरवा। पहला नंबर तो रात रहन सोवत, अब बप्पा तो सोवे देहिन नहीं। कहिन, "भैया उठो और चले जाओ, जाओ बाजार से कुछ सब्जी उब्जी ले आओ बलरामपुर से।" तो हम कहें, "चलो ठीक है, सोवे ना मिला है।" ओकरे नंबर में यहाँ, अब ई नाहीं जानते कि बहिर है, बहिर आदमी का भेजी नहीं दुकानी कहीं है। अब हुआँ कहा, "ई ले लेव, ई के बदला मोका ले लागो।" पहले नंबर देखी कोई टुक टुक आवत है, लेकिन यहरिया कहाँ देखी थे? हम जाए तो यहरिया है, टुकटुकवा यहरिया से आई। हाँ, हाँ, आवत है, आवत दो, आवत दो। अब 2.5 रुपये के प्रसाद मानेन, 2.5 रुपये के मार देने कि कुछ टिकाई जाए, दवाई ववाई लेबे। ओकरे बाद ही मैं यहाँ, चलो ठीक है, उतना बड़ा आदमी हो गया ना कि 2.5 रुपये के प्रसाद मानेन है, चलो बढ़िया है। हाँ, आवत है। अरे, ये तो नागिन डांस करावत है। अब का करी, कौनो मेर के कलयुग आएगा है कि जनवा जहनवा बैठ जाए, कौनो मेर पहुँच जाएगा, लेकिन जाबे तो नाही टुकटुकवा से। लेकिन आवे दो, ना जाए बलरामपुर तो बढ़िया है कौनो मेर के, लेकिन पूछब जरूरी है, आवे दो, पहुँच जाए दो। आओ भैया, नागिन डांस कराओ, आओ। मांगत है, भौजी से चुम्मा देवरवा मांगत है, ता, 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 भाग चला भौजाई देवर धक्का मारत है, भाग चला भौजाई देवर धक्का मारत है। कहाँ भैया, अब्बे तो तू प्लास्टर हो जातो, कहाँ? बलरामपुर जाए रहा, बलरामपुर। नहीं भैया, हम बलरामपुर जाए थे, हम ना ले जाए। वो बना रहा करो। नहीं तो तुका अब्बे हम प्लास्टर कर दिया ना, बिल्कुल इमा पचनी हो जातो, बिल्कुल झनझनाए जाते हो। ठीक है? हमारे घर के सब हालचाल ठीक है, लेकिन हमें बलरामपुर चले गए। का करिया हो तो? मारब चप्पल अब्बे पूरा पूरा गिर जाई हो झर से। अरे पूरा एकदम बढ़िया, पूरा हमरे खानदानी में जितना सब हालचाल सबके बढ़िया, पर बलरामपुर हमें लिहा चलो जात हो, बलरामपुर जात हो। हम बलरामपुर जाए थे, हम बिया ना ले जाए, चलो। और रास्ता में ना रहा करो, पचनी हो जाओ, फिर बाद में कोई जानो तो नहीं है, बाद में ना करो। चलो एक बार फिर से अजनबी बन जाएं हम। अरे रुकबो, रुकबो। का होइगा? 30 रुपया घाटन जाए हो, तुहू बलरामपुर जाते हो, काहे वका नहीं लेके आयो? का कहो, दोबारा बोलो। कही थन, तुहू बलरामपुर जाते हो, वहू बलरामपुर जात है। कहाँ सिरियान रहा? हंसत काहे हो? अरे तू बलरामपुर जाते हो, वहू जात है। के मारे डारत है तू का? बता, क्या का मार दी? हंसो ना। कही थन, तुहू बलरामपुर जाते हो, वहू जात है। कोई दिखाते नहीं, अब्बे मारा बुढ़िया, तू का क्या मारे लायक है? एक बहिर उन्हू रहे और तुहू बहिर होइ गयो दोनों जने। क्या अहिर होइगा? हम अहिर होइ गए? यार, हमें तो सब शंभू बाबा कहत रहा यार। अहिर होइगा? अहिर होइगा? हंसत का हो? अब्बे मारब तू का उड़ जाओ, तू तो मैंने से तू हमें हंसे हंस के बताओ तो कि हम अहिर होइगा, मारब ईंट ना पटक देबो, तू पचनो लाइन ना जाओ, तू को उतार देबे। का कहो? कही थन कि तुहू बलरामपुर जाते है, वहू जाता है, तो वका लई काहे ना आइयो? तो इतना तेज काहे बोलो तो? चलो, चलो, लई चलो, कहाँ बलरामपुर जाते ना? हाँ। भाई, तो तुमको पहले बताओ चाहिए। एक घंटा होएगा, दिमाग खराब होएगा ना, एक तो टुक टुक ना, एक तो बैटरी ना, कुछ ना आवत है। बड़कऊ, कहाँ जाई हो? बलरामपुर जाबे। तो बलरामपुर तो हम जात रहे, तब तू तो एने से चिल्लात रहो, हम ओकरे चक्कर में बताओ चले गए नहीं। आई लौंडा हमसे बताई, कही कि वो जो लड़का खड़ा रहा, वो बलरामपुर जाई, तब हम जा नहीं पाए। भैया, बलरामपुर जाबे, बलरामपुर। अरे वाह, हुआ, वाह, हुआ, जहाँ तू कहो तहाँ चलो बैठो। सुनो, 30 रुपया लेबे। 30 रुपया, बलरामपुर जा, बलरामपुर। अरे अब का होइगा? अरे हुआ जात है, टुकटुका बैठबो। या हम मार ही ना पेबे कोई, बलरामपुर जाबे खाली, ठीक है? अरे ई नाई कहता, कहता मार ना करो, मार ना करो, हम देखे रही थे, हम देखे रही थे, चलिए, इज्जत से चलिए। भाई जाई। ई बताओ, तू जइहो कहाँ? बलरामपुर जाबे, बलरामपुर। कसके बोलो। बलरामपुर जाबे। कोई तुका मारा है, खड़ा रहो तो। यार, हमें बलरामपुर जाए के है और कुछ ना, बलरामपुर। बलरामपुर जाई है। दादा चिल्लात का है, हालिया मारे बुड़ जाओ। चलो बुआ, हुआँ चलबे जहाँ ई कहा थे। बैठो। बलरामपुर जाबे। चलो बैठो, लई चलबे, छोड़ देबे वहाँ ना, ना बलरामपुर छोड़ देबे, तो वहाँ अलग छोड़ देबे, छोड़ देबे तुका, बैठो। बलरामपुर जा, बलरामपुर। हाँ, तो बैठबो, तू बैठबो। तू का तरह देर से का तू गरियावे रहो ना, इज्जत से चलो, तुका छोड़े देते वहाँ। चलो, लो तो अभी हम बलरामपुर खाली कही थे जाबे, पता नहीं का का बतावत है, बलरामपुर जाबे खाली। कुछ कहे है? बलरामपुर, बलरामपुर, खाली बलरामपुर जाबे। तब तू बैठो, तू बैठो, चाबी ऑन करो। ए, ए, चुप, चुप, हम पैसा से करी लेके आने, हाँ? अरे तब चला तब। कहाँ गए हो? अरे काहे तब बलरामपुर जाता तू बैठबो। ज्यादा रोसा वोसा का ना, देखो गरियाओ ना, लौंडा आपन होए। अरे गरियाई ना है, तू बैठबो, चलबो। कहाँ चले गए? बलरामपुर। तू गरियाओ है? बलरामपुर जाए के है। बलरामपुर जाए के है। तो तेरा चिल्लात का है? चलो। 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 सुनो। रउआ बताई दी। सुनो, 30 लेबे। हम 50 देबे। 50 से 1 रुपया ज्यादा ना देबे। ई 5 रुपया हम लाइन ना जाबे, 30 रुपया लेबे। 50 रुपया देबे, 50। रुको पहले बचवा। ज्यादा ना देबे। उतरो। हम लाइन ना जाओ, उतरो। अरे तू बैठो भैया, इनका समझाई तो तू बैठो भैया। 30 का तो खटाल दी थी यार। तब बोली, हऊ कुछ के करो, मैं खाली मुँह डारी। 30 तू कहा था। अब्बे मारा बोल जा, तेज बोल। सुने नहीं मिला। अरे कहता है वो 30 दिया, तू कहता 30 लिया बे। हाँ। तो वो 50 दिया था। हल्ला कह के सारा स्कीम बता दो। 50 दिया था। हाँ। 20 आपन सबसे फायदा हो गया। के मरिया है? अरे 20 आपन फायदा। चरही पूरा व्यवस्था करवा दो, हमहू जाबे जाबे। अरे बात तेरे कनवा में फूंक कर रहे, अपन मारा बोल। के बोल? अरे का बात है, 20 फायदा मिली। सारा स्कीम चिल्ला चिल्ला बता दो, का सुन ले बस, सुन पा भैया को। ए, ए, मारे, मारे, सुनते नहीं यार। ए, मारे ना, ग्राहक भगवान होत है। का, सुनो, कै रुपया तू देहो? 50 रुपया देबे, 50 रुपया से 1 रुपया ज्यादा ना देबे। दिखाओ, बस ठीक। अरे बैठो तो, बैठो तो, बैठो। हम घुमाई दे यार। 10 तुहूँ का दे देबे, ठीक है? रुको। 50 नहीं, हाँ, चलो, ठीक, ठीक।